अरे हमरा पे किरपा बेजोड़ कइ दा भोला जी, हमरा पे किरपा बेजोड़ कइ दा भोला जी, करिया सकलिया के गोर कइ दा भोला जी, करिया सकलिया के गोर कइ दा भोला जी। के उखर पारा बिचवई में? हेलो। हाँ सर, क्या आप लखनऊ में प्लाट लेना चाहते हैं? अरे हियाँ हमार बियाह नाहीं हुअत है, हुआँ तुहें प्लाट मारे ढारत है। कौनो कमी हुई तोहरे मा? अरे कमी वमी कुछु नाहीं है, एकदम हट्ठा कट्ठा नौजवान ब्यूटीफुल स्मार्ट है। दादा माई नाहीं मनते। दादा माई नाहीं मनते कि कौनो पूछत नाहीं है? भगवान कसम जरन न देवाओ, नहीं फोनवे में घुस के मारूंगा। हम तो दिन भर यनही सबसे परेशान होइ जाइत है। हो, कबो कबो तो फोन आई, "कल्लू जी, आपका रिचार्ज खत्म हो गया है, कृपया रिचार्ज कराई लें।" अब काउ बताई, रिचार्ज हमार खत्म है, चिंता उनका मारे ढारत है। और यका जनतइ नाहीं हिन कि रिचार्ज यह टाइम पर खत्म हुअत है, जब जेब में 10 रुपया नाहीं रहत है। अब की लेब बीएसएनएल के सिम, सबसे सस्ता। पैसा क पैसा कम लागी, नेटवर्कवो नाहीं रही, फोनवो नाहीं आई, कुल से छुट्टी। हे, लेकिन लगावे क होई कहूँ तो यार, समस्या है वहाँ में। हेलो सर, मैं जैसा कि देख पा रही हूँ, आपका सिबिल स्कोर बहुत बढ़िया है। क्या आप क्रेडिट कार्ड बनवाना चाहते हैं? यह देखो, अब क्रेडिट कार्डवो बनइ लाग। अरे, हमार क्रेडिट इतना नाहीं खराब है कि हम कार्ड देखाई केहू का। अरे सर, आप समझ नहीं रहे हैं, ये क्रेडिट कार्ड है, जिससे आप पैसे निकाल लो, उसके बाद एक महीने के अंदर जमा कर लो, कोई भी इंटरेस्ट नहीं लगेगा। अच्छा, ऊ वाला क्रेडिट कार्ड हुए, और एक महीना जो न जमा कर पायो तो ब्याज पर ब्याज, चक्रवृद्धि ब्याज। तू सब खाली भुग्गू बनावत हो, जेब काटत हो मनइन के जेब। फोन रखो, हमरे लगे फोन न किहो आज के बाद। अरे सर, आप तो खामखा नाराज हो रहे हैं। नाराज न होई तो का नाची? कौनो शादी तय भय है हमार? रखो फोन। गुस्सा लागत है यार, कहूँ सुकून से बैठा रहो तो ये लोग बैठे नहीं देते। और एक तो गर्मी महीना, सोचे रहन लई चली थे खटिया वहीं पेड़ के छाँव में बिछाई के सोइब, लेकिन ये सभी नाक में दम किहे रहत है। देखो फिर आई गए। जरन न देवाओ नहीं, भगवान कसम सुंदर कांड शुरू करे वाला ही, तोहार सात पुश्त नेउतब हम। तंग होइ गए ही हम तोहरन से। जीना हराम किहे हो हमार, कहूँ सुकून से मरता हूँ तो मरने भी नहीं देते हो। तै गए है बौराए। अरे मम्मी तू, आज तू आवो घरे तब बताई। तू बौराई गए हो। तोहरे अस लड़का सीधा पिसान लइके हेरे मिलिहैं नाई जवार में। यतना नीक हई हम? नाही, खराब। अरे मम्मी, दुनिया कहे तो चलाऊ है, तू अपना ही लड़कवा का खराब कहत हिउ। तुहै पटकब छितराई जाबो जस कोहड़ा। अरे मम्मी, हम जानी केहू और के फोनवा हुए, भगवान कसम, राम हु राम बताइत है। हम्मे तोरे ऊपर अब भरोसा नाई है, गलती हुई गई मम्मी। चलो घरे तब बताई तुहका। झिनकू के बापा, ऐसे तू हमसे खुश रहा कर, तो बड़ा नीक रहे, हमहू तोहार करनी न बनाई। अरे ठीक है, घर मा जहाँ दुइ ठो बर्तन रहत है तो टुन्न पुन्न हुआ करत है। चाहा है तुझको, चाहूंगा हरदम, मर के भी तुमसे ये प्यार ना होगा कम। इहै गाना तोहार सुन के तो हम पसंद किहे रहन तुहू का। तुम छगड़ी चराने आते थे, मैं कोचिंग जाया करती थी। बहुतै खुशहाल जीवन रहा हमार वह दौर में। फिर हम आई के खुशी तोहार डबल कई दिहन। हमार खुशी तो डबल नाई भय, लेकिन तू डबल जरूर होई गयू। हम जानित है तू मोटकी कहे के प्रयास करत हो हम्मे। अरे नाही यार, गुस्सा में तो तू बहुते कातिलाना लागे लागत हो, एकदम जैसे ऐश्वर्या राय। कहा ई चाहत रहन कि पहिले खाली तू ही रहू और अब झिनकुओ है तो डबल नाई होई गयू। हाँ, सही कहत हऊ। जब शादी ब्याह हुअत है ना, घर मा औरत आवत ही ना, तो घर बहुतै खुशहाल होई जात है। यही लिए तो हम सोचत रहन कि दुई तीन ठू औरो कइ ली। झिनकू के बप्पा, जरन तो देवाओ ना। अरे फिर गुस्सा किहू, अब मजाक न करी। हम्मे हँसी पसंद है, मजाक नाई। अब हँसी तुहसे और मजाक गाँव वालन से करी? हाँ, इहो बात सही है। यह देखो, केहू के फोन आई गए बिचवई में। तो उठावा लप्प दना। हेलो, सब ठीक है भैया, आपन बताओ। काव कहो, झिनकू के अम्मा? हाँ, यह समनवे बैठी हिन हो। अरे यार, रात गई बात गई, अब झगड़ा और लड़ाई हमरेन मा नाई हुअत है। अब हमार कहा ये माने और इनके कहा हम। हाँ तब का, बिल्कुल सही कहत हो। अच्छा अच्छा, तो का भय, मलकिन तोहरे जात ही? अरे तो जाए दियो भैया, कौनो बात नाई है यार। का भय, झिनकू के अम्मो का भेज दी? कौनो बात नाई है, मलकिन तोहरे जात ही तो यनहू चली जइहैं। अरे कौनो बात नाई है यार, एक तो काल से नवरातन, शुभ दिन। हाँ तब का। अरे कौनो बात नाई है, जब गांव भरे के मेहरारू जात ही तो हमरो चली जाई वही महिया। गांव भरे के मेहरारू जात ही ना। अरे तो कौनो बात नाई है यार, हमरे झिनकू के मम्मी चली जइहैं। जाबू ना झिनकू के मम्मी? अरे वस तो नहियो जाइत, लेकिन तू कहत हो झिनकू के बप्पा, तब काहे मना करब हम? कहि दियो तैयार हई हम। अरे ठीक है भैया, कौनो बात नाई है, जवन मना कही दइ दीन जाई। हाँ तब का, अरे गांव भरे के मेहरारू जब गेहूं काटे जात ही ठेका में तो हमरो चली जाई। काव कहो, काव कहो, गेहूं काटे ठेका पे? हम तो कही देवी पाटन जाए का कहत हऊ। अरे तो का भा, चाय पानी नाश्ता मिली, खाना मिली, और 350 रोज मिली नगद। मने तोहरे शरम नाई लागत है? काहे, कपड़ा नाई पहिरे हयन का? मने हम जाबे गेहूं काटे दूसरे के, तुहू का शरम नाई लागत है? ओहो, मेहनत कइके खाए मा कौनो बुराई नाई है, कौनो चोरी चकारी थोरी न करे जात हिउ।